नाई देखो बहिनी, यही तो दुइनो घोड़ा बेच बेच सोते हैं दादा, यनकै दसा। ओ देखा, अतना भिनसार होइगा, एकदम सूरज भगवान निकल आए बड़ियरी पे। ई देखा यनकै दुइनो का दादा, ये दुइनो सोवत ही है, अब अतना जून होइगा घोड़ा बेच बेच। सूरज भगवान बड़ियरी निकल आए। इनका कुछ पता ही नहीं ना कि आज काव आए, काव ना, भूखी पियासी रहिए कि ना रहिए, आखिर नहाइए धोइए, जल वल छोड़िए कि ना छोड़िए एक लोटा। कौनो इनका सबका वो है नहीं ना, ई करे फिकर। ठीक है, जा सोवा, का करे बा, हमें अब बूढ़ा ये चार गारी देबे करी। एकात आखर गोहराए दी, नहीं त कहिहैं भतार काटिन कि हमका तो बड़की जिज्जी जगउबे ना भउ, तू तो उठ के चली गई बगलिए से। आ गजब सोवत ही है दुइनो गुड़ुआरी मुड़ुआरी। ई सोवाई, ई सोवाई भगवान, ये सोवाई तो लागत है, लागत है आज सारा दिना सोइहैं। उठे के तो नावे वैसे ना जनाता कि उठी है। ए ललकी, ललकी, अरे ए दखिनहवा, दखिनही, अरे उठबी ना का रे, या दुइनो मिला। आ लागत है घोड़ा बेच बेच सोई गए हा दू जनी। सोवा माई हरू, हमहू जात ही, चली जाब जा। का तू का सबे जगाउब सारा दिन? अरे रामा, अरे भाई, ए दैया, सोवे ना दे तू बड़की जिज्जी, का भिनसारे भिनसारे जगावत हू, किंचा में नींद लागता वही के। उठब ना, आज उठब ना, चाहे जवन होई जाए, आज बूढ़ा बनावे खाए। हमहू सोइत है, बड़की जिज्जी सोत होई है, ललका जिज्जी सोत ही है, आज उठब ना सोई के। जगावा बूढ़ा, देखित कबले जगावत हू तू। देखा बहिनी, यनकै दसा, ये सपन देखती है कि बड़की जिज्जी सोत होई है, बताओ ले। सोवा दू जनी, का करे के बाय हमें, हमहू जात ही अपन वाला कह दियब जौन करे के बाय। अपन सोवा दू जनी, कोनो दिक्कत नाय ना हमें। कहीं चली जा, सो अपन दू जनी। अपन जब मन के उठू नहीं, अब बुढ़िया आवत है तो जगउबे करे लात से मार मार, घबरा ना। ए देखा बहिनी, इहाँ तो भाई सौना है ना धावा दादा। हम तो कहेन चली चाय वाय बनी हुए पी। ए भाई सौतिन या भतार काटिन हलवाई के बिटिया हरे। अब भाई भतार काटिन हलवाई के बिटिया हरे सौतिन है। यनकै दसा देखा। केरे से उठिन केतना त काम हम कइ डारे। गोबर पानी बहाए, सब बहारे बटोरे, दुआर बहार, गाई गोरू सरिया वरिया खूँटा के लगे कुल बहार बटोर के बैठी, तीन चार पलारी रहा बहाएन। तब आए रहिए चाय पिए देखिता। अब ये सौतिन या हलवाई के बिटिया हरे, इनका नानी हरे। इहे मार कहता लतवा से मार के जगाई, ऐसा हमार जियरा जर गवा, इसे भतार काटे से। 10 बजे लड़का सबका नींद ना पूर होता है। न जानी कवन सोवाई सोवा थी। भतार काटू, अब हुमुक दे दूध धुला, सोवा, सोवा माई हरू। ए भगवान, अरे माई रे, ई तो बुढ़िया एक लात मारिस, हमार तो लागता कढ़िया पर के नसिए टूट गए। न जानी कवन मेर मारिस बुढ़िया टूढ़िया ई। भिनसारन भिनसारे लात से मार के जगाइस बुढ़ियन की। अरे माई रे, अरे दादा रे, हमार तो कनवा पे मारिस, कनवा के लागत है पर्दवा फाट गया ललका जिज्जी। ये सब बुढ़ंची मारिस हमरे वही कनवा पे। अतरे जुअर मारिस बुढ़िया टुढ़िया का खटिया जाए बगिया का। एक नास होई जाए भिनसारे रे भिनसारे। आज भूखी पियासी यही देखत हो, लाते से मार के जगाइस बहिनी माया हमका यार तो। आ बूढ़ा, तोहार नास होई जाए, तोहार निर्बस होई जाए बुढ़ंचो। तू कबो खुशी न रहबू, हरदम बरते रहबू, सुलगते रहबू, तोहार कबो आत्मा संतुष्ट रहे न बुढ़ंचो। जब तू हमका आज भिनसरे भिनसरे लाते से मारियो, हमही का मारे सबका मिला और केहू तोरे रहा नाई नजर में। हमही दखिनाही देखाने रे तू का। ललका जिज्जी, का जानी बड़की जिज्जी उठी बाटी कि नाय? का जानी हमरे तोहरे त नाय बुढ़िया वाला लतवा से मार के जगाइस कि बड़की जिज्जू की पराया का तलात। अब तो चला जाए तबे देखा जाए, ये से जाना न जाए का होता है, काहे का बुढ़िया वाला लतवा से मारिस। का जानी बहिनी, का जानी केका जगाइस, भतार काटी बुढ़िया, केका ना जगाइस। हमार तो माइत करे ही टूट गए। ये मना कहता है आज पानी पी पी बुढ़िया के घर आई भूखे पियासे। जा बूढ़ा सजाव तार गोड़वा न धरम। घबरा ना, तो तू का धोतिया ही देबे करब ना चौथिया पर के। जा बुढ़ंचो, जैसे तू हमका आज मारू हो, लाते लाए, तू का कुछ ना दियब, जा बुढ़ंचो। कचौरी तो अम्मा बन के खा लेती है। अब बतावा, अब खाना में तोरी ता का बनाई दी? हम तो सबही आज भूखी दी ही भाई। अब बता दे, अम्मा तोरी ता बना दी कुछ नीक नीक बढ़िया, खायो अपन सारा दिन। संझा के तो जौन बने ओकर जनती नहीं है, खीर, फरा, पूरी, सब्जी, सब चीज बने संझा के। अब तो दुलहिन बनाए दिया जौन मन कहे तौन, अब अकेले पेट के ताई हमरी ताई का बनौबू? तू सब जनी भूखी नहीं है बहिनी, हमरी ताका बरबू, कुछ छोड़ दिया, सूख रूख बच जाए, हम खा लेबे। अब का अकेले का खाई, का ना खाई, कुछ अच्छा ना लगता है अकेले खाना। जो तू सब जनी भूखी दिया तो का करी? ललकी तक नहीं तबे उठबे ना भाई, का जानी आज भूखी है, 10 बजे सोबे करी है का? अरे दीवर का नाम न लिया भतार काटिन के। उनके दू जनी के एक लात हुमुक हुमुक मार के तब आए, जगावत रहन, उठी ना आए। कहे रुक जा भतार काटू, तो का हमें के एक लात दई दी तो वही लागे जाई ही से। लतवा से मार के जहाँ जहाँ परा हुए उनके उ जिंदगी में याद बनी रहे कि हाँ पाए ही केहू के हाथे, केहू का लात मुँह परा बाय हमरे। अम्मा, हमहू तो जगाए, लेकिन एको जनी उठबे ना करती, उठे के नामे ना असलियती। तो का करबे करी, हम कहे अब सोई लिया दू जनी, का करे हम जगउबे करी। जात ही अपन थोर के बनावे के बा, अपन टहल बूत करके बना डारब, अपन का करी। और एक जनी के जगाई था तो कहती, "अरे बड़की जीजी छुआवा दिया तू।" एक जनी के जगाई था तो कहती, "अरे आज बूढ़ा बना खाए लई है, आज हम भूखी पियासी आई, आज कुछ करबे न करबे, जा बूढ़ा से जाई बनाइया खाइए, चाहे ना बनाइया खाइए, बड़की जीजी सौतीन होई है, का करेगा हम ही मार फाट पारी।" यस यस तो बुअल बुअल थी दू जनी। नींद के मारे आँखी ना खुलत रहे, एक जनी सपने में मार गरिया डारत रही बूढ़ा का। हम कहन जा अब तू दू जनी अपन देखा बहिनी सपना, जब गोहराए से न जगबू तो जा, हम जात ही चली जाब, चाहे उठा चाहे सुआ अपन सब जनी। है नाही तो का करी हम? हम कहन अब दू जनी सौतनिया तो अगली हम सोब तब कैसे खाबू पीबू, खाना कहाँ से पौबू? एक टाइम उठ के सवेरे बनाए का करबे करी। दुलहिन है, सब ऐसे नहीं है, सब चुप्पे चुप्पे गरियावत ही हमका, चुप्पे चुप्पे, जैसे इनका सबका कार आए वैसे हमारा चाल चल रही है। घबराए ना, इनका सारी गांठ ना दिए, चिंता ना करे दू जनी, जैसे सब जनी हमका बनाए खवाए होती है वैसे इनका दिया हम बना के, हमहू चिंता ना करो। दे बूढ़ा बुढ़ा गए तो बूढ़ा के लगे कुछ है ये नहीं ना, बूढ़ा के लगे भाई बहुत कुछ है, चाहे करे बूढ़ा का चाहे ना करे, जे करे वही ले हमार, जाए अपन अच्छा ही करे। यदि लागत है बूढ़ा धरे बाटी पुराने जमाना वाली जेवर ओवर, बूढ़ा से फुसिलाए के लिए लाए का बाय साइत पर। आज तो चांस आ के सजवा के पहिनी, बूढ़ा धरे हुए दीख दीख तो हार वार गटाई के बढ़िया बढ़िया। पहले जमाना का मेहरारू है ना, दीख दीख बड़ा बड़ा चौड़ा चौड़ा पावत रही गटाई के काने के, तो बूढ़ा का पता बूढ़ा बुढ़ऊ देहे रहे हुए, बूढ़ा के बुढ़ऊ हरे। हम तो सबही पाए नहीं ना बियाहे में परे परे, लेकिन का पता बूढ़ा हरे पाए न हुए बहिनी माया, तो मांगब तो दियबे करे का पता। अम्मा, काव काव धरे यहाँ भाई तू? भाई तोरे बियाह वाला जेवरिया होबे करे ना, चिजिया उजिया जनता बूढ़ा हरे देहे रही ना अम्मा। लेकिन धरे तो हम बहुत कुछ अबही धरे ही, लेकिन का करी, यह सबके देखी थी कि देखी हमार के करत है के ना करत है। हमें के एक रोटी बना के धोती हमार के धोए के फैलाए, वही जी करे, वही दियब, नहीं तो दियब ना केहू का उ चीज हम आपन। भले धरे धरे जो ना है वही में मिट्टी में मिली जाए, लेकिन दियब ना। जब तक सबही हमार करे ना तब तक केहू के दियब ना अबही। का हमें चाहबे करी, हमें ना चाही कुछ। कहे तो दियबे करबे, तोहार से ना सब करबे, लेकिन हमें भाई, हमें हराम के ना चाही, हमें आपन भाई चाही बस। हमें जेका जो देखो आपन दई ले दिहो, हमसे ओसे जरूरत ना है ना। आ सेउना तोहार करबे करबे, का कहत है, सेउना ना करबे, चाहे केहू करे चाहे ना करे, लेकिन हम तो करबे। का हम बहाए दियबे तू का? दुलहिन जब तू करबू, तो तू लियाबू। अब वही दुई जनी करी है, जो सोवत ही है, जेकरे के लात परा बाय। अगर वही दुई जनी करी है, तो वही दुई जनी लई है। वैसे तो हमें आशा ना भतार काटी हमार करी है। हमें तो ऐसे आशा बा कि तू ही हमार करबू, और तो वह भतार काटी हमार करी है कुछ। ए अम्मा, एक ठी बात कही, गुस्साबू उस्साबू त ना तू? पहली का कहो भैया, हाँ, काहे गुस्साबे? जो गुस्साए वाली होए तो गुस्साबे करबे, ना गुस्साए वाली होए तो ना गुस्साबे। और एमा कौन बड़ी बात है, कहा जौन कहत हुआ, कह दिया। अम्मा, हम इहे कहत ही ना कि जौन तू अपन धरे अहा चिजिया, अगर गटई वटई के हार होए तो दे तू, आज करवा चौथ है, संझवा के हम पहिनी त हमार बड़ा जोर मन कहत है, हमार हार पहिने का, आ हमरे बनवारी जी ना कबो खरीद के लाओ, खरीद दी एक ठी, अगर हुआ तो तोरे लगा तो दे दे तू हमें। दुलहिन है तो है हमरे लगा हरवा, लेकिन अब का करी, अब तुहका दियब तो वो दोनों के मुँह फूलिए, ऐसे भाई कुछ कहे वाली ना है ना, तुसे कहा था ना है ना, अबही न दियब केहू कुछू, जे सब बुढ़ाई जावे, जो जेका देखब हमार करत है वही के दियब उठाई के। अब जब तू कहती थी हाँ, तो तुहका हम दे दियब आज पहिने के ताई, लेकिन ये दोनों जाने ना पावे, नहीं जानी जाइए तो जान लिया कि घर में तांडव खड़ा हो जाई। अम्मा, तू चिंता ना करे, किसे तो तू बेफिकर रहा। वो सब जनी कानो कान खबर न पहुँचे उनके लगे। और पूछबो करिए ना, तो कह दे, "हमारे बनवारी जी लाए खरीद के 50,000 के, जान गऊ।" ऐसे बता दिए भाई, जानू अम्मा, तू घबरा ना, परेशान ना हुआ। का दुलहिन, फिर ऐसन बात है तो निकाल देवे, लेकिन जाने न पावे एको जनी। और गटैया को निकाल देवे, और नकिया के नथियो निकाल देवे, माथ बिंदियो निकाल देवे, और झुमकियो निकाल देवे, हैं? अरे अम्मा, तू तो पूरा हमार पोज बनाइ देबू अम्मा, एकदम हम तो लगबे जैसे यहाँ पर परी लगबे, परी। देखियो संझा बढ़िया पहिर ओढ़ के तैयार होबे तब बहुत सुंदर लागे ही, जान लियो। दुलहिन, काव करी अब तुहका, कौनो चीजिया तू मांग लिया थू तो हमसे नाही करत, मनबे नाही करते। अब तुसे कौनो चीज कही थी कुछ करे का तो तुरंत तू अनाथ नाही करतू ना, यही से हमरा नाही करे के मन कहते। हम कहते तो बेचारा मांगत ही है, अब नाही कह दिया बदन का अनुमान पे पानी फिर जे, फिर कहिया अम्मा हमार तो हमका दियबै नाहीं भई, अगर जौन जौन तोहका दइ दे, यही जान लिया उठाए के। दुलहिन, अगर वह दुनो जान लिया, तो यही जान लिया घर मा जवन की चाहिन करे, कचवा का बिंध मचाए दिए। तो अम्मा, यही से हम उनका दुनो कौनो चीज बताई तो ना घर के बारे में, भले बोली बतलाई 24 घंटा लागे रही, साथे लाग रहत सब जनी, लेकिन कौनो चीज हम कब्बो ना बताई तो उनसे दुनो से। अरे दखिनाही, देखा त है मोटका का, ई मोटकी भैंसिया जौन बाय ना, ई बैठे बैठे बहुत ही है, अपन सबके मुड़वा काटत ही है चुप्पे न चुप्पे। ई फुसिला फुसिला जौन बोलत है ना चपर चपर कई के, एकरे चपर चपर में बहुत गुण बाय। ई बहुत हरामिन मोटकी बा, ई जूड़ा बांधे के, जूड़ा में बहुत दिमाग बा भतार काटी मोटकी के। तो है यही ललका जीजी, सब देखत ही हम। ए बनाए के चाय कचौरी दे दी, जग जीत ली। हरदम बनावत खावत हमहू तू चली आवा जाता है। कबो बुढ़ंचा ना कहे होई अगली एक ठी, ले लिया टिकुली भरे का रुपया तू। इनका अपने बियाहे का हार दिए जाती है, आज करवा चौथ भूखी बाटी तो। का बुढ़ंचा का काव काव, का काव काव कही डारी है मारा का, दे दी जहर, खा लिए जाए मर आज के दिन। रहा बूढ़ा, संझा के तू का कुछ दिया बनाया आज हम। चिंता न कर, जौन धोती साड़ी ले आई, धइ दिया मार माई पहिन दइए, नैहरे में ले जा दइ दिया। लेकिन तू है ना दिया बुढ़ंचा, चिंता न करो तू। ए मोटका भैंसिया गदहेउ का, इन्हीं का दिया, इन्हीं तोहार करिए, घबरा ना बुढ़ंचो। हे अम्मा, अपन हरवा तो देखाई दिया हमें एक दाई, कैसे बाय हरवा देख ली, नीक लागे कि ना नीक लागे हमरे ऊपर। चला ठीक है, अबे लाई लूहू बही दी, काहे के एकदम हड़बड़ानी है, एकदम से अकच्छ कई देती है। अबे हिया लाई दिकार के देखाई, आ कौनो बिली पहुँच जाए तो का करबू? काहे मना होए? ऐसे चला होई देखा दिया, होई चुप्पे धाई लूट रंग के में पानी उठाए के। अब बताऊ ना क्या हो से। अच्छा। फुसलियावत बैठे बैठे, फुसलियावत जात भाई, उन्हें 5000 रुपया देहे तुहका। गऊ सार सामान सब खरीद के लायू, वही दुइनो जाने ना पाई, नहीं तो जान लिया कि हमारे बूढ़े में जय बार है, सब बीर लेती, बस ये से अलग बता देती। अब तू बैठे बैठे फुसलुआवे जाना तू बस हमका। अरे तो तू हमारे अम्मा ना आयु, हमारे अम्मा आयु तब तो हमका दिया तू, हमन के दूजे के सास आयु, हमार माई आयु तो हमका दिया तू, उनका दूजे के चाहे दिया चाहे ना दिया, हमें दिया करा बस, जानू अम्मा। सास यही तो हमका कुछ चाहबे नहीं करी, मोटका बिटिया यही, उनका दे दिया सब धाई लिए ले लिए, उठा उठा पेटी में दे लिए, दिया बुढ़ंचा, दिया तहाँ जाके घवाई दबाऊ, घबरा ना आज, चिंता ना करा बूढ़ा। ना पतोहिया बहिनी हमार बड़किन पतोहिया सुंदर लागतिया। देखत ह हार पहिने बाय, बियसर पहिने बाय, माथ बेंदिया पहिने बाय, केतनी सुंदर लागतिया है। शुकर मनाओ हमरे ललकी दखिनाही नाय जानी, नहीं त बहिनी हमरे मुड़वा के जय पाक बार है, या कौन रहा देती, सब नीचे गिरवाई देती। ना तू हई जगटऊ मच्छड़ऊ, तू चिंता ना करो, अब्बे तोहार बताई थी। ते तोरा तोहार आरती ना उतरी ता, तोरे मने मन में तू का गरियाई ता है आज हम। जो तू सर जिंदगी कमाही अपनी माई का लइ जा, लइ जा, जो थमा दे हो। एको रुपया कबो हमका ना देहो। ए मोटका भैंसियो बगल जौन खड़ी बाटी। इनका हार, अभी ऐसा माथ बेदी देहे बाटी पहिरे का हाथी का। मना कहत है जौन घुइस से लखत है ना, इहे हमार मना कहत है कि इनका अब्बे हम उठा के बहा दी चलनिया चुलनिया बहरिया, आरती वारती कुछ ना उतारी। तनी माई वाली ज्यादा करत है, के माई दांत खोपायस काढ़े बैठी बाटी कि आरे। करा उछिन्नी काटू, जवन तू परी महतारी सारी कमाही पकड़ाए पकड़ाए तू मजबूत कइ देहे बाटे, बात तोहार बताई थे, घबरा ना। तोहार माई जौन दांत काढ़े बैठी है, ये जानती है का कुछ जानत ही ललकी दखिनाही हरे, हम सब जानी थी, घबरा ना तू। बूढ़ा, बैठा ना दांत काढ़े, आज तू का आज तोहार आज हम नीके के इज्जत पानी बनाऊ। केतनी तो सुंदर लागत ही आज हम बहिनी, हमार बरुआरी जी देखत है, कबे मार मोटकी भैंसवा कहाँ पाई सी, केतनी सुंदर लागत ही है आज पहिने बाय सब कुछ। हमार मोटकी ऐसे लागत है जन्नत के हूर लागत ही है, अतनी सुंदर लागत ही है हमरे मोटकी, हम काव बताई।